नैहरे जाब? जे, उठ, भाग ये, भाग, उठ, उठ। बहिनी के सियार उठाए ले गया। मरबे रे, मरबे। ए हो, तनी सुनो तो। का हुआ, का हो गया, का घटा बा? अरे घटा ना बा, तनी सुनो तो। हाँ, बतावा। दिवाली आवत बा। वो तो हर साल आवत है। अरे हर साल आवत है, हमहू के पता बा हर साल आवत है। हाँ तो बतावा। कुछ सर सामान आए, साफ सफाई होए घर के। तो जा तू सफावा। मतलब हमहिन करी? का हम करी क्या? नहीं, गाँव वाले करिहैं। देख, यहाँ खटत खटत खटाई हो जात है, चली इनके घर के सफाई हम करी। रोज रोज की नौटंकी हमसे बर्दाश्त नहीं होए। तनी सुनबो तो। हाँ, बतावा। हाँ, बताओ। अरे, पूरे टोला भर के सामान खरीदाए गए दिवाली का, अपने घरे कुछ आए? वही जात रहे, आने सफावत रहे गाड़ी, आज तब से नौटंकी फाने लागो तू। अच्छा सुना, जात रहा तो सुना, हमहू के लेहे चला। का करी तू चलबू? या हमार पायल टूट बा, बिना पायल के घूमी था। पायल टूट बा? हाँ। लेकिन पगली हम बाजारे ना आ जाते, हाँ, राम औजार आवत रहा, नहीं से मिले जाते। मारो बहाना, ई सब हम कुल ना जानते, हमें बाजारे लेके चला। अरे का लिया के जाई पगली, जेबा में एक कौड़ी नहीं आई बे। कौड़ी ना बाटे, हमें पायल चाही तो चाही। जौन एक हफ्ता पहले पायलवा लिया रहे का बा? अरे वो पायलिया टूट गए। अरे बाप रे बाप, इतना जल्दी जल्दी तो भैंस सिकड़ा ना तोड़ती, जितना जल्दी जल्दी पायल तोड़ ना आवत हुआ। हम कुछ ना जानी, हमें पायल चाही तो चाही। अरे कहाँ से लिया के देई तोहका पायल, हाँ? हमरे बाबू सोनारे की दुकान खोले हैं का? हम ई सब ना जानित, हमें पायल ना देबो तो हम नैहरे चली जाब। का कहत है? नैहरे जाब? जे, उठ, भाग ये, भाग, उठ, उठ। इसके फोन दे बताई। का करबे? बेचबे? ले बेच। दे तो बताई। ले, ले बेच ले। अब जौन लेके हो तो का ले ले। हाँ, रुको, हाँ। बताई हम। बैठे नहीं देही एक मिनट चैन। हेलो, हाँ बाबू, हाँ बाबू, सुना तनी, हम हियाँ रहब ना, बस तू चला आवा हाली से। बाबू? बाबू आओ बस, ये मारा था ना मैं। अरे कब हम मारे रे तोका? अब बताई थे बाबू। ये देखा का हरामियों के। अरे आओ बाबू, बस तू बस हाली चलाओ। अरे बाबू। देबू मोबाइल ये। बाबू माइक लगे लगाए रहू। अरे मोरे राम हो। एकर बपवा सरवा बड़ा हरामी बे। एक न सुने हमार। बताई तो कौन जरूरत रही? भैया। वहाँ देखा। बाबू। बहिनी के सियार उठाए ले गया। मरबे रे? मरबे? मरबे न करब तो का हम? शर्म अपने तीसरे के मरबे? अरे मोरे माई, होई गे दिवाली, होई गे मनाए भो दिवाली। अरे, जीजा के मरबे? हट, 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 कौन है रे? हैं? कौन है तोरे झगड़ा करत रे? हैं? हे राम, ये हमर बिटिया के मार दे। आई, मेहमान हन का हो? हमार ससुर है। और यही सार है के सार के देखा ना इलाज लागत है। ये भाई यार, कहाँ तू सबन यार रिश्तेदार, तू तो ऐसा लड़त है जैसे यार गाँव पड़ोसी। अरे यार, का रिश्तेदार यार, ठेहुन है सारे हमारे। अरे तनिका समझे चाहे न। हाँ। हाँ? अरे अब भाई बतावा साहब। भाई मारत है न। जाए दे भाई साहब, चला। अब हाँ? चुप रहा। अरे, तोड़ 11 बजे के ना ये। अरे, अगुआ फंसाए दे, ऐसे सब रोवत भयल बिया मोह करबा का। बैठा, बैठा। अरे, रिश्तेदार है, रख के संयम रखा भाई। अरे, संयम का रखी बिटिया, तो अपन एक रखी न पाए, भेज दे हमरे लगे, संयम रखत है। यार, समझा? बैठा, बैठा, बैठा। परिवार में ऐसा झगड़ा नाहीं करे होत है, बिटिया के है, थोड़ा दब के रहा करे। हाँ, हम ऐसा दाबे कोशिश करी, दब्बे नहीं करते हैं। अब बिना मतलब के मारे, हमरे बहनी के मारे, तोहका नाहीं समझात बे। ठीक बा, ठीक बा भाई, थोड़ा शांत हो जा, बैठे यार। अरे हम एकर बुढ़वा लगे बैठबे न करब। अरे भाई यार, ससुर हैं यार भाई, गोड़ धोए हैं तोहार, बैठे, बैठे। तब आज हमन के बिटिया गोड़ धोवत ही। चला, बैठा, बैठा यार, तू बैठा। नाते रिश्तेदार इसके ऊपर दुआरे आए पे लड़त है, हैं? अरे यार, नात रिश्तेदार ऐसे रहत भूते, रात में दे दो ना, डरा के मर गया बे। अरे यार, पढ़ा लिखा भाई, लियावा पानी सानी पियावा, हमहू जात है, हम जात रहे भाई साहब खेते, हम देखे हमके का होई गया इनका समझ अगर भैया इतना ही शौक हो ने, जा अपने ही जा लेता पानी पिया दे इनके से, हम तो ना पिया। अरे यार, तू सुनबे नहीं करता यार, बड़ा बेकार आदमी है। अरे नमस्कार, नमस्कार। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और सब बढ़िया बा? एकदम ठीक बा। अरे भैया, पानी। काहे बैठ गए तेरे नन के? अरे तो रिश्तेदार हो तो पैलगी ना करब। अरे सरऊ, तू रोहा ना, इन्हन सारे हमें बहुत मारे हैं, बहुत बहुत मारे, बहुत मारे हैं। अब ये पैर छुअता है। हमसे से ना जीत पाए, बहनी से ना जीत पाए, तो अपने भाई में कूटत है। हाँ, उहे कूटत बे। हाँ। अरे लेकिन हम्मे काहे मारत है या का भइल? अरे काउ बताई सरऊ, तू रोहा ना आइने है, जौन तोरे भौजी हैं। फोन लगा दी अपने नैहरे, उहे दुनू सारे पगलान चला है, हमें मारे लागे। तू ही मारत रहला कुल? बहुत मारे, कहाँ कहाँ मारे भगवान जाने। तो तू ऐसे सहत रहला? अब अकेल रही सहित ने। अरे तो उठावा लाठी, तूर दे, रुका। हाँ, लिया बा, लिया बा। अरे लिया, लिया, लिया। हाँ, सरवा बुढ़वत भागे नहीं, उठा ना और 15 उठा। दिखाया जिन आज के बाद सारे, बता देता ही। बिने मारे आए जिन तई। अरे तो ये ही है गए ना आई? माफ कर दियो। नहीं, नहीं, जे, जे, जे। हमसे गलती होई गई, माफ कर दियो। अरे जा बुला ले, चार छह जने का और बुला ले, अगर यार दोस्त हो कि ऊ बुला ले। अब माफ हो गई, गलती, गलती, गलती हो गई। नहीं, भाग, भाग यहाँ से। हम माफ कर दो, जाए थे, हम खुदे जाए थे साफ सफाई करे, गलती हो गई, माफ कर दो। हाँ, तो ऐसे ही रहा करा। जाए थे हम खुदे साफ सफाई करे। ना तो फोन पाए के लगू टनटनावे।